मियाँ खलीफा का भजन। आज गवा। अबे अंकुरवा, हियाँ आव। का बाटे, जब नहीं तब डंडा पेले अबे रहत है। डंडा न पेली, का करे बैठाए रहबे ऐसे? ओकर शादी बियाह न करबे, जल्दी से जा लड़के हेर के आव। जात ही। ई बतावा, अगुआ जहाँ जाई थी, कहा थी ओका कौनो चीज ठीके ना आया है। अच्छा, अगुआ कह दे, ओका बनाइ के ठीक कइ दे। ना नाक अच्छी, ना आँख अच्छी। हेरत तो वही एक साल से, का करी, परेशान तो वही। तो नाहीं, कह दे, ओका बढ़िया बनाइ दे ना। जा हेर के आवा जल्दी, हमका बतावा। जात ही। तू ई सब उल्टे सीधा चीज देखा कर। हाँ। अब जवन आटा चलत है, अंकुरवा के बोलाए है, हमका जवन होए बताए दे, हम जात है, अब मेहररुआ से मिल के आवत है। आओ, आओ, ओए, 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 आओ, आओ, आओ। चली आवा बुजरो, नहीं मारब तोहका बाही। का भा अंकुर? का बताई यार, बहुत परेशान ही। केथक परेशान अहा? सढ़ुआइनी के लड़का ढूंढत ही यार, ना मिलता है। सढ़ुआइनिया का नाम है वैसे हो? चांदनी। वाह, चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। मोहब्बत हमसे होती है, हजारों से नहीं। मजाक ना करे, हमार पर्सनल सढ़ुआइन आटे। समझ ला, तहार समाधान होइए। हाँ, अरे यार, कइ देते भैया, कइ देबे तो ओका पुण्य मिले, शादी बियाह कराए बहुत फायदा होत है। हमहू कुछ मिले फिर? हाँ, तुहूँ मिल जाए यार, जौन जितना भी बासी खाना पीना रहे देवा देब तोहका। आपन आदत सुधार ला, तोका सही बतावत है, ना तो कुछ करब और हम ना बियाह सिया, रणुआ ही मर जाइए ता सड़ुआइन। चला, एक रसगुल्ला देवा देब बासी। हम जात ही आज एक ही यहाँ ढकेलुआ। हाँ। ओकरे बेटवा, ओकर बाप ढूंढत रहन। अच्छा। हाँ। तो वही से हम जाते सेट करे, देखा। ठीक है। फंसाई थी, कुछ देबे अब लेबे? हाँ, पूरा आइटम मिले। पूरा आइटम? चला ठीक है, जाई भैंसिया बांध दी तो आई। हया, हया, आ, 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 ले, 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 आ, आ, आ। ढकेलू भैया। हाँ भैया पेलू। लड़की मिल गई है मेरे भाई। सही मिल गई है? हाँ, एकदम गाय जैसे है यार। का यार, मारे तो औरत ना? अगुआ से ऐसे बात जिन करे, तोका बताइ देता ही। अरे नहीं भैया अगुआ, हम तो ऐसे मजाक करत रहे। का लेत देता हाँ? लेत देता हाँ भैया, समझ ला, एक ही बुलेट। और? 5 लाख रुपया नगद। बस, हमका इतने चाहिए। इतने चाहिए? हाँ, बस। हमार फोटो दिखाई दे, है ना? अरे ना महाराज, तोहार नहीं। तो? तोरे लड़कियों के दिखावे आए ही। ते, हम सोचे हमार देखे यहाँ। तोका जो बड़ी होनहार लड़की है, काम काज बहुत बढ़िया करत है। चला दिखाई दीन जाए लड़कियों के। चला एक काम करा। हाँ। पहले हम तू चला जाए, देख लेवा जाए। हाँ। तोका दिखाई दी, जौन होए आपन बात कइ ले है। हाँ। ना? हाँ। हाँ। चला, हम सुअरिया बांध के आवत है, हाँ। चला। इनको रुका, रुका, रुका। का बे, रुक जा, टट्टी के गाँव देता हो। अरे सारे, शादी बियाह के बात अबहीं तोका बताऊ, भागे मुते लागा है तोका। का बा, बोला। ओकरे बाप से बात करे ही। हाँ। हाँ, भियान आवत है, देखे। हाँ, तो आवे ना। हाँ, तो 5 लाख रुपये कहे ही नगद और एक ही बुलेट। का बे? हाँ। हम ई सब कब कहे रहे? अरे यार, ना कहे रहे तो हम अपने मन से बोल दे ना, हमका इतना अमीर तो है ये यार। नोखे के खी सड़ुआइन यहाँ तेतना ना दई पउबा, एक खी साइकिल 5000 रुपइली। अब यहाँ नहीं है, तू ही समझ ले, फिर इहो बताई देता ही। समझ लेबे करबे, हम छटा गरीब ही, हटा। अगुआ बनाए के मारे बेइज्जती कराए दे है। चला यार, कितना देरी लागत तोका तैयार होए में? चलबे? चला। आपन जौन मांग करे खोई मांग ले, देखे ताके खोई देख ताक ले। ये वाला घर आया? हाँ, ये जौन बखरिए देखात गया है, तीन तल्ला वाली। हाँ। वो नहीं किया। घर तो हमको पसंद आ गया है। हाँ, तो आपन देख ले, मांग मूंग कइ ले, आवा। चला। चला। आवा। ये बच्ची रिश्तेदार है ना के ना। जय राम भैया। जय राम, जय राम। खुश रहा, खुश रहा। नमस्ते दादा। खुश रहा, तोहरे कबो लड़के न होए। का है का? दादा जौन बोला। चला बैठा, बैठा। ए नंदुआ, एनन का पानी देखा दे भैया तो। दादा तहार भला करे यार। का भा? ऐस का यार, गाय गोरू है, पानी दिखाई दे। चला, ए पानी लेता हो। ए, आ बच्ची बैठ, कहाँ जाता है? पानी लाओ जाता। नाही रहे दे, पनियो नहीं होता ना, पी के आए यही रस्तवा में। आउ बतावे हाल चाल कैसे आए? हाल चाल सब ठीक है, आपन बतावा। बस ठीक है, ये दुल्हा बाप है, इनसे बात कइला, जौन करे का है आपन लेन देन। बाप ना, दादा लागत है। अरे तो बुढ़ाई अवस्था में दादा न देखाव। नहीं, सही है हो। ठीक है। लड़की बुलावा, देख लेवा जाए, तो फिर ओकरे बाद बात होबे करे। लड़किया बोलावत ही और बतिये कइले पहिले, जौन पूछे पाछे खोज। पढ़े लिखे है लड़किया? पढ़े लिखे है। कितना पढ़े है? एमए। एमए? तो नौकरी वोकरी पावे के कुछ संभावना है भैया? नौकरी मिले के 99% चांस है भैया। एमए के कहतिन बे? एमए जौन कई में रहत हन हो? एमए कोर्स आटे, अनपढ़े है का दुइनो जने? अच्छा। का करबे? बच्ची, हंसा जिन करा, जा तै हट जा, हट। हाँ, और कुछ पूछ ला। बस। खाना वाना बना लेत है? खाना भैया एक नंबर बनावत है। सही। अच्छा भैया, ये बतावा। हाँ। पाँच आदमी में कै किलो कोहड़ा डावत है? आ यार, हमइन बनाइत का, बोलावत ही, पूछ ले। हाँ, तो बुला ले ना। बुलावा यार। ए बुच्ची, तैयार होइ गई? हाँ, हो गया। आवत ही। हाँ, आवत। कड़ुआइनिया? कड़ुआइनिया? हाँ। जौन जौन पूछिए, सही सही बताए। हाँ, ठीक। और ओके बाद शादी बियाह हो जाए तो हमका भूलू जिन। याद रखू, एक ही हमार जीजा रहन जौन शादी बियाह कराइन है। ठीक है। का बे? हाँ। लड़की देखावत हन लड़का? हमहू के इहे लागत है, हमका त कह रहे हैं लड़के देखा, हम उहे तोरे बेटौना के देखे है। देखा आवत यहाँ जौन होए देखा चाही, आवे दे। चला आए जाए, देख लीन जाए। चुप रहा। ए, तै ना बैठ, तार ससुर हैं। अब अरे बैठा दे, अबे कौन ससुर हैं? अरे नाही, दादा कुमार का है। और दुल्हन का हाल है? ठीक है। खाना न बना लेत हो? हाँ। आए का खानो ने बने पाई हैं? गोड़ आए सोइया हैं। कहाँ तक पढ़े या? एमए। दो दो कितना होत है? चार। सही है, पढ़े यहाँ। अपने से कहते 22 होत है। एक से, अरे 22, दुई दुई चारो होत है, 22 होत है। ए बुच्ची, जा ता अम्मी बुलावती हैं। का हो अगुआ? हाँ। ई बतावा, हाँ। हमरे सड़ुआइन तो सब पूछ ले है। हाँ। इनका लौंडवा कहाँ तक पढ़े है? अरे यार, इनसे ज्यादा पढ़े है यार, सतवा पास है। एकदम जाहिल गवार अनपढ़ किस्म का आदमी यहाँ तू। अरे यार भैया, का गलत बोले? तोका एमए और सतवा में फर्क ना पता है? तो यार, हो ही जाता ना, तो इंग्लिश उतना नहीं पढ़े ही हम। और आगे बातचीत चलावा। सब चीज चाहे भाड़ में, चाहे लड़का चाहे लड़की, हमका पसंद है। 5 लाख रुपये, एक ही बुलेट चाहिए। का हो? हाँ। इतना हम ना दे पउबे। अब इन सामने हम बात करा। तोका बताए रहे हम, का सुना? बताए है, बतावा। बात सुना हमार। हाँ। एक ही साइकिल, 5000 रुपया, बस। साइकिल? हाँ, साइकिल। एक काम करा, हम चलते ही अपने घरे, तुसे बात कइ ले अपन। वही मुँह ना धइक दे पीट। का भा? यार बात कइ ले हियाँ। हमका ना वो करे का, हम जाते हैं। कैसे ना करबे, मारा भैया गाड़ी फाट जाबे। जाने बाबू। हाँ बेटा। आ रहन देखे? हाँ, आ रहन। का भा? अरे बहुत हरामी रहन सालेन। हाँ। मार दहेज माँगत रहन है। हम तो सोवत रहे, हमका जाना बतउबे नाहीं बहन, उनका हम मार के भगाए। मादरचोद जौन आया है। हाँ, और चार गारी दे। और चार गारी दे, उनका हम यही बांध के मार के उनका। चला ठीक है, अब जात ही और एक जगह देखे आए। अच्छा, जा देखी आओ तो। हाँ। हमका फिर से बताया। ठीक है। हाँ।